देखा गीता, केतना निक लागत है एकर फरा। हाँ। देखा कैसे लागत है। ई फरा के मारी छोड़े रहे सरवा का, लेकिन फरा ना, का जाने का के। तो अल्लाह वैसे निक लागत है। देखो हमारे यहाँ आज सनई सुतरी कुछ भी हो, आज हम सभे एका काटे है, एकर फर इंतजार करे के मारे। देखो घुनघुना के अच्छा लगे। बीए, बीए, हाँ? बीए। लगाई बोला। नहीं तो जाने। आई तो रह ले तुन गीते रचे। देखा, सनई फूल खाऊ, अब एके बाद कहे के परत। हाँ, तोर नौतुन, कितना बढ़बे की है। अरे बहनी। हाँ, फरक कमई बाटे। फुलवा बाई फुलाते रहा। अरे, का करब, सोचत ही अपने काकर बोई, भिंडी, पलकी। हाँ, बोई दे, खाई काई भी करे। बोए में निक लागे, खाई जाए। तोरा आवे कह देत। खाई जाए। नहीं का, उ बेचारी के चोरावे के? तोरावे के कहत है। तोरावे के। हम कहे चोरावे के। तोरा कहत है भाई, सोचत है का करे के हम करी। हाँ? आजकल केहू केहू होते न, केहू केहू नहीं होते। आज सब शिव शंकर के जाता है पूजा करे। शिवरात्रि। चला वही घूम टहर आई है तो। 13 सा है। ना चाची, कहते चला। एक जना कहते हम भूखी है ही नहीं, जही मेला में। के कहबे ते भूखी? हाँ, हाँ। मेला देखस वैसे मतलब। भूखे के चाही, पूजा परतंग करे के चाही। अंधभक्ति होए के चाही थोड़ ए भाई, जे देख पनिये, पनिये देख लो, जाता। आजकल के लड़के हैं, देखा कैसे बोलत हैं, कहत हैं कुछ। मनबे नहीं करते। अब हम सब मेला देखे जाब। अब ओकरा के काट के अब हम